मौसिया पालागी। अरे भैया, खुश रहा, का हो? मौसिया, बहुत जरूरी काम से आए ही आपके लगे। अरे, घरे सब भले बा? हाँ, घरे सब कुछ भले हैं। हाँ। हाँ, बहुत परेशान है, तबे आए ही आपके लगे। अरे यार, बतावा कौन परेशानी हमरे जान ले, हमार जिंदगी बीत जात है पैदल चलते ही। हाँ। हमार पटीदार जौन है, हाँ, नई साइकिल खरीद ले बा। हाँ। हाँ, और शायद संजोग से तोहरन गाँव में आए बा। हाँ। उनके रिश्तेदारी बा। हाँ। तो उपाय ऐसे करते हैं, हाँ, कि साइकिलिया के छोड़ दे। अरे यार राजू, जब तक तहार मौसिया है, तब तक तहार कोनो पटीदार सार साइकिल से चल ले। हाँ। जब तक तू ना साइकिल से चलबे, तब तक तोहरे गाँव में केउ साइकिल से ना चल सके। हाँ, हाँ, मौसिया। बात ये है ना कि हम जानन, मतलब, मौसिया दबंग हैं, नहीं लगे काम में बने। अरे यार, और शायद संजोग से इसी जगह आउगा हमें। टेंशन न ले। हाँ। अब हमरे लगे इतना भरम जाल बा, हाँ, हाँ। कि उनका हम पैदर कइ दिए। हाँ, हाँ, उनका कुछ न कुछ कइ दे, जौन 200-400-500 खर्चा करे के कइ दिए। अरे यार राजू, तुहूँ हमरे सढ़ुआइनी के लड़के है, तोहार खर्चा कराउब कहूँ हम। हाँ। एकर दिक्कत न ले। हाँ, मौसिया। अब वो पैदरे चलिहे, हाँ, वनहू। जहिया आज सुकून के रोटी खाई जाए। कहाँ बा, चला मिलावा। हाँ, चला, हाँ। देखा जी, देखा, हम देखा, बगल हो गया। हाँ, चला देखावा। हाँ, का हो? कैस हियाँ? नहीं, बाबा के लगा तो आ रहे हैं हम यार। कैस बाबा हैं भैया? अरे, बड़ा बढ़िया बाबा है कि टूटही साइकिल रही हमरे। हाँ। वो लाया नहीं, बाबा के दान दे गए। हाँ। अब बाबा के आशीर्वाद ऐसा कि हम मोटरसाइकिल नहीं। अरे मोरे भैया, चलते बाबा से मिला देते हैं, जौन है, और साइकिलिया हम दे दी बाबा का। अब तहार साइकिलिया बड़ी धनी बा, तोका लागत है और बढ़िया मिल जाए गाड़ी घोड़ा। अरे ठीक है भैया, चलता देवा देता बाबा से, चलता मिलवा देता भैया। हाँ, हाँ, चला मिलवा देते भाई। चला भैया। लेकिन दान दे भाई साइकिल। अरे बिल्कुल दान दे देब हम, साइकिल चला जाए। हाँ, चला। गाड़िया मिल जाए भैया ना हमें। हाँ, गाड़िया मिल जाए राजू भैया, जैसे दिल से पूरा कर रहे हैं, वैसे पूरा कर देंगे बाबा। चला फिर भैया, चला, चला वापस मिलवा दे, चला। हाँ। चला मिला दे। चला देखाई। कौन है भैया बाबा? बस, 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 बाबा बाटे यार, कौन है, कौन है, ना करा यार। हाँ। या नहीं है बाबा। अरे बाबा, पालागी। भैया आनंद रहा, आनंद। अरे बाबा पालागी। अरे भैया आनंद रहा। और बाबा ठीक है? हाँ, एकदम भैया ठीक है। हाँ। का बच्चा, मोटरसाइकिलिया लेके तू थार लेवैया रहा का? लेवैया तो रहन बाबा, लेकिन पहले हमरे पटीदार के कर देता, फिर आई तुम दोबारा काम करी। बाबा, कुछ हमहू ऐसे चमत्कार कर दे कि वो ना हमहू जौन है दू चक्का लेके चले। चला, ई बच्चा साइकिल फिर दान देक परे तुम्हें। बिल्कुल बाबा, आप रख लें जौन है। जा, तुम्हें बुलेट मिल जाए। अरे बाबा, हम ये चाहत रहेन बाबा। मिले, ये तथा बुलेट, तुम्हें न्यू बुलेट मिले। हाँ। 350 सीसी रॉयल इनफील्ड मैचिस्मो। अरे ठीक है बाबा, तो कब तक जौन है मान ले मिल जाए हमें? अरे बस आज के एक हफ्ता बाद तोहरे वहीं दुआरे नई बुलेट ऐसे खड़ी हुई जाए। हम मंत्र मार देते हैं। चलो ठीक है बाबा। हाँ। एला कुछ जौन है, एला रख ले, चाय पानी कइले है। हाँ। और गुड, मतलब वो सब खाए ले। हाँ। हैं? लेकिन एका जल्दी मान ले, अब जल्दी कोशिश किया बाबा, हैं? अरे एकदम एक हफ्ता पहले। विश्वास होए तबे कहा भाई दिहा, ना विश्वास होए ना दिया भाई, हमका मिला बा, हम बतावत है तुम्हें। अरे तो जब तू भैया, तुमका मिला बात है, हाँ, तबे तू हमका बतावत है। हाँ। तो तोरी विश्वास पे हम जौन है, हाँ, ठीक है, हमरे पर विश्वास किया। अरे, कई जने के मिल गए हियाँ, जितना एरिया मोटरसाइकिल, यहाँ सब साइकिल हमें दे दे, मोटरसाइकिल ही। अरे, ठीक है बाबा, लेकिन एक हफ्ता के अंदर में जौन है मिल जाए ना। एकदम जा बच्चा, तू अब साइकिल छोड़ा, हाँ, और जा, अब एक हफ्ता तोहरे दुआरे नई बुलेट खड़ी रहे। चलो, ठीक है बाबा, फिर चलते हैं। हाँ, जा भैया, चल आइए बाबा, भैया, हाँ, आनंद रहा, आनंद रहा, आनंद रहा। मौसिया बड़ा बढ़िया जुगाड़ लगाया है। अरे जिन पूछा हम। अरे पूरा जान ला दिल दह दह कइ दिया। अरे हम ठा मिले हैं, अरे तोहरे मौसिया जब तक मौसिया, हम जान ला एकदम दुखी होइ गया है ना, खून डेली 1 लीटर कम होइ गया। अरे राजू, जब तक तोहरे मौसिया तब तक ना सार जानता आवे है, यों यों करे सार साइकिलिया। हाँ। मारे सार गिरा जर जाए। अब पैदरे चलिहें वो। हाँ, अब पैदरे चलिहें बाबू। हाँ, अब एका तू चलावा आराम। अब एका हम चलाउब, और ओका ई ना बताया कि हमरे मौसिया ना, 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 ई ना बताओ, हम उबे नहीं करब, हम बार बार कहा तो चला बाबा अब कहिया बाबा बिंदरा बन गए। हाँ, कहूँ न कहूँ भेज दिए। हाँ, कहिया बाबा बिंदरा बन मा है, उनका पता एड्रेस, वो मोबाइल ना चलौते, उनका जामी है। हाँ। जे याद करत होने के लगे पहुँच जा। तुम्हें विश्वास ना रहा लागत है हमके बात पे। बस, बस। बस। चला, अभी साइकिल लइके चलते ही बच्चा। हाँ। और उनहु होई गए पैदल। हाँ, ना सार है, ऐसे देखा बाबा, ऐसे साइकिल चलावे है, ऐसे करे सार घुमावे। बस, बस, अब मारे पूरा जियरा जर गया है हमारा। अरे राजू, तोरे आज बाबा जाती पनीर सब्जी, पूरी घरे बनाओ, कुल गलहन खिलाओ। बस, बस, अरे जब तक तोरे जान ला पूरा खुश तो है ही। तब तक केउ तुम्हें ठग ना पाए, और तोरे सामने केउ साइकिलिस्ट हाँ, मौसिया, हम चला, अब चल, ये तो लाई चली जुगाड़ करी। हाँ, चला। चला।